मंजूर है भैया, एक नंबर पे है, जान ला, एक नंबर पे है भैया। ठीक है। अच्छा, तू चाहे चल लेबे ना, एक नंबर से परे तू जान ले भैया। तुझे ले ना भाई। हाँ, जान ले, हमारे तरफ में पक्के है पूरा भाई। हाँ, ठीक है। हाँ, पूरा पक्का, एक तो कम नहीं है। समझा? ठीक है ना, पूरा ले लेते हैं, मन जहाँ जौन हो। तो परमिट है ना? ठीक है। ठीक है, ओटा फिर ले ले, हाँ। हाँ, हाँ। अउ कोनो दिक्कत होई, बताए आप। हाँ, ठीक है। ठीक है ना? यार, बाहर उहार जाई सर। काका, यार, पत्ती दारू खिलात आऊ, बरदेखावा है यार। बरदेखावा है? हाँ यार। चल फिर तुरंत यार, चल। हाँ, चला, चला। चला यार। हाँ, चला। अब देख के आई का हुआ, बताई उनका आज हम। यार, आज चल के उनका निशा बंटवा लेता है। पूरा कंफर्म हो जा है ना, जान ले आओ। ए भैया, ए, पहले सुना, हिस्सा हमार तू बांटता बस है। अरे यार, रिश्तेदार आवा हा, तू यार रिश्तेदार तो नहीं समझता है यार। चाहे रिश्तेदार आवा हो, चाहे जी आवा हो, तू हमारे ही लत्ते चला, हिस्सा बांट के आवा बस, चला उठा। हम ही ना बताए होते, अबे रिश्तेदार आवा, ई तू रोज की है आदत या तो है, तू आज बटवे बस हमारे, चल के बांटा बस सीधा उठा। अबे रिश्तेदार के और वाला खेत चला बांटा बस, तू रस्सी लाओ, चल बता इनका उठा तू, उठा चला बांट के आवा हमारे पास चला। अरे यार भैया, बतिया हो जाए। अरे यार, बतिया होए, ध्यान करे बात तू। रिश्तेदार जे ना कतोरई है आज रिश्तेदार, तू बांट के आवा बस चला। नहीं भैया, ऐसे ना ले पाऊ, तो आज अभी झगड़ा हम देखे रहे। कहो तू भैंस ले आवा है? नहीं, और का ले आवा रहे तू तो। अरे यार, तो फिर तू भैंसिया लेते नहीं यार, हम जानते नहीं रहे यार। देखा तो हाथ दूसरे झगड़ा। अरे यार, ये तो देखा जानता है, बंटवारा तो कलो हो जाए। भैंस तू आज ले हो। तो का समझ तू आया आज ना? अरे हम वैसे आई गए, चला बैठा हो, ले भैंस तू। तू सारे समझ नहीं पउता, ये पूरा बात समझ ले करा कि कहा था देखवारी आवा है, देखवारी की तरह आवा है। No, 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 no. चला, बता, बता।